अब इनका ही बता। हाँ, ये ला पैसा हमका छोड़ा। कितना लेबे चावलवा? अब भगबे कि ना भगबे? अब भगबे कि ना भगबे? अब भगबे कि ना भगबे? चल जल्दी जल्दी, हमरो भूख लागत गया। 6 बजे के लाए बाटे, 9 बज गया साली के। का चबात गया? अरे अटक के मर जाबे, मर जाबे। कीड़ा वाला जहर खा लिए। अम्मी अभी हमका करी, वो करी खूब। चरे रहा, चरे रहा, चरे रहा। ओए, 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 ओए। चला, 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 चला। ओए, ओए। चल ले यहाँ, चली, हमरो भूख लागत है, खाना वाना खा ले। ओए। बुढ़िया, का नहीं कितना शौचालय महतारी हमार गत करत, धोते धोवावत है। अरे राम, ए, कपड़वा गिर गया भाई, बहुत ही चिल्लाई। साड़ी हमारी गिराई देहे है। चली पहिले देखी, अगर आज ना धुलेस, तो एक आज निकुरन चना चबवाऊ। जल्दी जल्दी एका धोए के डाल देई, नहीं तो वही ना देख के तो हमका बहुत मार मारी। धोए के डाल देई। अरे बसंती! हाँ, अम्मी। कपड़ा ऐसे गिराए के धुल के ना आवत यहाँ? हाँ? कैसे गिर गवा है? ताकत ओकत नहीं ना का? और काम सही से करू, नहीं हमार नाम का है जानत यहाँ? चट कोला, बजाए देब गोला। सुनत यहाँ ना? हाँ, एकदम गलती ना होई। गलती ना होई ना? नहीं। एकदम सहूर से सारा काम होई चाहिए। तो देखाई कितना काम करे के है। एका सब पूरा झाड़ू पोछा के करी? हम करब अम्मी। के करी? हम करब। हाँ? हम करबै। करबे ना? हाँ, हम करबै। हाँ? उठ खड़ी हो। हाँ। उठ खड़ी हो। हम। खाए का तो इतना इतना है, काम करे खातिर बिल्ली बनी यहाँ। हाँ? अगर ना सहूर से काम करियो, नहीं हमारा नाम चटकोला उर्फ गुड़िया है। जानती है ना? हाँ, मैं जानी थी। हाँ, अच्छे से बाजा बजावे जानी थी। ठीक? ठीक है। हाँ, पहले ही बताओ, एका के रहे से? भैया लाए नहीं। कौन भैया? हमारे भैया लाए। भैया हैं कि सैया हैं? नहीं, पहले का उतार। पहले का उतार। हमें भैया दे दे, राय दे। पहले का उतार, उतार, उतार। पहले का उतार। ए, ए, अम्मी, का भवा? हाँ? का भवा, काहे दीदी के परेशान कर कहाँ तू करे है? हाँ, बोकरी लाई करे अम्मी। चरावे करे है? हाँ। तो राती ना गया, घाय गई का? भागत रहिन, का करी? ई बेले चला आया? भागत रहिन तो हम कहले, "चल पियासी यहाँ पानी उनी पियाई दी।" हमका जानता है हम के ही ना? हाँ, के ही? अम्मी। हम सौतेली महतारी यही। हाँ, अम्मी जानते हैं। आ सहूर से काम करया, नहीं तो जान ला कि का होई, फिर ओका हम ही जानी। बताए देते, ठीक? ठीक है, सुनता है ना? हाँ, तो चली फिर। ठीक है, अम्मी। हाँ? ठीक है। एकदम दुनहो जने जीव बुआए लेहे यहाँ, कौनो न काम का न काज का। अब का खड़ी कुचुर कुचुर कुछ कुचवा कि नहीं लखा ना। दीदी। हाँ भैया। अरे रोवत का है पगली, का भवा? तनिन से कपड़ा गिर गए, ओकरे खातिर अम्मा मारत रहे, जौन तो हमरा जन्मदिन पे बाला दिया का, भैया दे रहे कि तोर संगे दे रहे, गलत गलत इल्जाम लगावत रहे नहीं अम्मी। जा, जा, अब का करबू दीदी, जब से अम्मी गुजर गइन तब से, जब से पापा उधाई गए हैं, पता नहीं कहाँ से सौतेली महतारी लाए लिए हैं, एकदम से जी यहाँ दिखा हमरा तो देखा बोकरी लेके आवत ही तब कहत यहाँ कि अघाई दिन अब बोकरी भागत चलियन, का करबे एक दिन दीदी, टाइम अपनो लोग का लौटी है, सब दिन ऐसे ना रहा जाई। कुछ खाए हो? नहीं, हम कुछ नहीं खाए तो। चला देखा, कुछ बना उना खाना निकाला, हम हाथ धोई के आवत ही, ठीक है? ठीक है। ठीक है, चला आवत ही। चली, हमरे अम्मी गई आज खाना उना बनाए, तरकारी सब्जी आज खाए होली हम। चुनवा कम जनाता है का? अम्मा। का या? खाना। हाँ? खाना भैया। ना। जवन कमवा करे के कहे, उ कमवा करिउ। ई बताओ, कौनो काम धंधा के यहाँ? एक तो आपन माई जब तक जनम लिहे तबहै खाई जाए, आ दूसरे हमहू खाए पे लगी यहाँ का? एक तो तोरी शकल देख के हम तो खुद ही है, ई बाँझ ही यही। आ तोरे चाल चरी से तो नहन भाई बहिन कहूँ मन्नत तो नहीं मानत हा कि बाँझ रहा है? नहीं। आ? नहीं। आ? नहीं। आओ, खाए बरे हमेशा यहाँ एकदम जीव हमार उबिवाई है यहाँ। हम खाना खाई जाओ। एकदम हमार जीव एकदम उबिवाई है यहाँ। आ? खाना। पहले खड़ी हो, खड़ी हो पहले। आ, जानती है ना? अम्मी, काहे ने दीदी के मारत है? हाँ, हमार नाम का है? चट कोला बजा दे गोला। सहूर से काम करा, झाड़ू उठाए के हुआँ सियन तक बहारा और तैर रे। चल पहले चूल्हा पोत तो खाना खाए बाद में। चल पहले बहनी उठाओ जल्दी से। सौतेली माता कितना परेशान करत है। आपन महतारी राजी से ऐसा ना करती। भैया भूख हमरे लाया, खाए के नहीं मिलते, काम करवावत है यार। का भा? अम्मा मारी ने। अम्मा मारी ने? अरे, तो आज चाल ही आए, तुम्हारे ये कहाँ है? कौन चालिया? ते हमरे बढ़े ही बात, हाँ? का बा पापा? तो का देखा नहीं ना? अम्मा मारा, तू मारा था। अब भूख लगे, करो खाना पूरा नहीं। जनम लेते मानो हमें मेहरारू खाई जायो, ओकरे बाद ओकर लिए आए तो हम परेशान करे। सुकून रहे नहीं देबू का हमका, हैं? हमारा सबके तो भूखे है, का हमरे नसीब में ये लिखा रहा, काम से खाए के अपने माई का, वो तो भगवान के भरोसे आए ना। कहाँ गई तोर महतारी? ओए, कैसे गए हैं भैया के चिल्लात? भैया के चिल्लात गई हैं? हाँ। एक बार भैया के लिया के बा का? हाँ। ओका लिया का कही? हम जाते देखी तो। पता नहीं, जा देखा ना। हमें तो नहीं रह ये। चुप्पे ले पकड़ चूल्हा पोत। पोत चुप्पे चूल्हा। एकदम चिक्कन से पोता। एक का हो रे? हाँ? का बात है? का बताई, का बात यह है? तोहार बिटिया बेटवा हमका घवाई डावत है। सकून से एक रोटी नहीं खाए देत है। जानत नहीं रहे कि इतने बड़े बड़े हम तोहरे साथे आइत ना। का भा, कुछ बताऊ पहले? कौनो काम के हाँ, बोकरी कहे ले जा चरायावा नहीं सुने। आ तोहर बिटिया घर दुआर बहारे के चूल्हा चक्की के करी, हम थोड़ी न करबे। बाबू, हाँ, कैसे हम नाहीं कह सकी। अरे अम्मी, एक कवर खाना देना, पेट के मारा भूख पिरात है, एकदम पेट एकदम शरीर ऐसे झनझनाती है, जैसे चक्कर आवत है। कहे अम्मी तैर खाना एक कवर दे दे। अम्मी होते मत दीदी के मारत रही ना मोग मार। अरे तो भले तो बा ना, पहले बोकरी चराए लेते हैं, तबे खाना खाते हैं। बहुत जल्दी। हाँ? पोतई कहे आस नाही। अउ अगर इन्हन के कहा करे, तो हम जैसे बाल उड़त ना, ऐसे उड़ा के चली जाब, बताए देते हैं। पोत ला, पोत ला बेटा, तो खाना मिले तोका, पहले पोत ला। तू बाबू, जब से अम्मी खत्म हुई गई, पहले अम्मी के सामने खूब बड़कई करता, बेटवा माई हीरा। अरे बेटवा हीरा भैया का तो कम कुछ कहत ही का, लेकिन का करबे, दूसरी महतारी आटे, को तो ओता साहिल पड़ी तोहका। अब तोका न समझाए कि दूसर शादी न कर। अरे बेटवा, असरा थोड़ी जानते, असरा निकल जाए। पोत ला, पोत ले के वहाँ, जवन कहे यहाँ है, बकरी चरावे ना, बकरी जाके चराए ला, अच्छा? बाबू, एक कवर खाना मिल जात सही रहा। एक कवर मिल जाए? हाँ। खाने तोहका जरूरी है का? हैं? बकरी नहीं जरूरी है? पहले पोत के बकरी ढील। भैया, अरे हमार बाप कुलचना है, का बताई भैया। देखा था जौन जो गत करावत है, सौतेली महतारी ऐसे नो था। बाप पहले महतारी के सामने खूब बड़कई करा, तो जब दूसरा मेहरारू आ जात तो वही मेहर गुलम्मा घूमत रहा। भैया, चलो बताई क्या? का उठते काहे रोवत या? घर में टोले तेरे तब पे बाबू घर मारे ने तो। भगवान अपने लोग के नसीब में दीदी यही लिखे हैं, का करबू? कब तक का लिखा रहे भाई ऐसे? तो खाना वाना कुछ खाए कि नहीं? जब जा घर बटोरत रहे तो फिर पापा मारन, का खाना दीनी हमें? नहीं दी। नहीं। चल देख, अबे जाते कहूँ देख काम मिले, काम कर ले, कुछ ले आऊबा, ठीक है, तोरे खातिर। ठीक है भैया। जौन कहा करे, कह ले वगर। करे थे जो। अउते मान बार पकड़ के हमार दाई मारे नहीं, चूल्हा लगा दिया, चूल्हा पोत। अच्छा बताओ, हम चूल्हा पोते लाई? चल ठीक है, हम आवत। ठीक है। आराम से बैठा हा, कौनो काम धंधा कहा कि नहीं आहा? का करें? हाँ? का करें? एक बात बताई। का? हमसे ना ई जलवा तोहार ना चली, ना तोहरे बिटिया का, ना तोहरे बेटवा का, ना तोहार। अरे दीदी। हाँ भैया। गोड़ लागत है। खुश रहा, खुश रहा। बैठ जा। उठब्या भाई हम, अच्छा बैठ जा, बैठ जा। उनके सारे बैठ जाएंगे हम। अच्छा, अच्छा, तब और भैया का हाल है? और बढ़िया, हम घाम में चला आवत जान दिया, दे दिन दीदी हमके घूमे होई के मैं जाई दीदी के अपने घूमी आई। तब का का ले है भैया? एमा दीदी, 1 किलो काजू, हाँ। 3 पाव छोहारा। और? हाँ? और? और का इतना इतना लंबा लंबा रहा था? खजूर? हाँ, ओका 2 किलो लगले। और अखरोटवा नहीं ले है? ओका बहुत महंगा रहा। हाँ, जब महंगा होगा नहीं लिया है। अरे दीदी, हम क्या ट्रेन ले आओ, घर में धई दी ना। ना, ना, तू रह जा। ए दीदी, ज्यादा लबर लबर कर। कहा तई भैया? हाँ। बैठा तई से। पानी हो जा दीदी, पी ले, कुछ खाई ले, भूख लागी है। हेरमन जी फ्रिज में रखे रहे, आधी हम खाए, आधी में तोहका दीदी खा ले तन्ना से। का दीदी, लिया जा, जौन बस, बस, यहाँ लेके आ गया। असिन बात। अरे ला भैया, पकड़ा, पहले खात बताई हम। इनके बोले के तमीज नहीं है, बुढ़ाई गए ने। यही तो हमार हियाँ दबदबा है। का दीदी, हेरमन जी लिया का? या। हाँ, खाई ला, खाई ला। आई हम गए रहे मार्केट। हम जानते घूमत बहुत। हाँ, वहीं से लेके आए। देखिया, हमार दू ठी बेटवा ना है, एक ठी बिटिया के बेटवा, उनके बरे कौनो व्यवस्था नहीं। एकरे सारे बरे हेरमन जी लिया के दे दे हैं। सही से खा भैया, सही से। एकदम खा। अरे, ऊपरा कहाँ थूकत है? हम खाए। हैं? अरे पागल है का तू? भाई हमरे खाए नहीं देते। इनका ये लफड़ा नीक नहीं लागत हमका। हाँ, खाए ला, खाए ला, खाए ला। पाल देव मैं। हाँ, नहीं, नहीं भैया, खाए ला, खाए ला। दीदी जलवा। हाँ। कमा धमा नहीं जात कभी कम है। अरे अब का बताई, कमात ही। हाँ? अरे कहीं दिन ना छुआ ना, बैठा चुप, बैठा, बैठा, बैठा। बाबू, हम एक कवर खाना कहाँ मांगा है? खाना? एक कवर खाना आ जाएगा। हमरे भाई के आगे आके आपन जात जनाज चुप्पे खिसिक लेहा। का दीदी? ठीक, हाँ। ई के हन मंगता हन का? ई बच्चा, अबे तोका सारी हम बात बतावत है के ही है। वो मंगते नहीं है? हाँ? मंगता, मंगते ना का बे? ए, तनी होश से बोले। आए हो रिश्तेदारी तो। खबरदार, खबरदार। यहाँ का पानी यहाँ उतारेंगे। एकदम आवाज बंद। का दीदी? चला, चला, खिसका। दीदी। वो करीब करीब चरा ले, हाँ। हमारे वहाँ चरा ले, एक कवर खानवा दे दे। खाना कहीं नहीं बा। ए माई, एक कवर खानवा दे दे। कहीं दिन खाना कहीं नहीं बा। ए, अम्मी, अम्मी, राज, अम्मी, राज, न मारा भैया का अम्मी। हाँ, तो ये खिसका। ए दीदी, हाँ। अम्मी, न तो का अम्मी का कहा दिया? हाँ? तोले को लड़का भाव नहीं बहन। ये अम्मी का गा? एन्हरे के तो ना सुरही के सराप लाग गा, हमरे नाही भएन। अरे तो का धोवाई दिया, आ यहाँ तो। दीदी देख, मार था पनौती सारा। एकदम सहूर से बोला, हमार भाई आते हैं, ठीक? हमार भाई इनका। हाँ, आज के बे। गदेला ना हुआ थी। हमार दीदी जलवा, हाँ, जलवा। बैठ जा, बैठ जा, खाई ला, खाई ला। का दीदी? हाँ। तोर जलवा बना। माई। ई मुँह तो मार का रे राम रे, छी। का तो माई, माई मोर दीदी। ओ, पूरे, भाग। गंदा था ना है इधर, कुत्ता। चल, चला, उठा, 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 चला, चला। हाँ, ये मांगते, मांगते हैं, वाह, ये खाए, जा, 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 कोई जा, कोई जा, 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 जा। जा, अरे भाई, बाटी कुटी दाई देब, जा। हाँ, जा, जा, बाटी कुटी दाई देब, जा। जा, कोई जा। चलो भाई। हाँ। ना मिल रही। कौन करवाता है भाई? अरे मन दिए रे भाई। नाही बा, नाही बा, नाही बा, नाही बा। ए, हाँ। खनवा देने बा का? खनवा नाही बा। कैसे नहीं बा? नहीं बा। जा ले, जे खवाए वो, मैं आ जा। हमारे खाना। बनाए के खवाए दा। इतनी जगह यहाँ बना नहीं सकती का हम खाना बने खवाई? अरे बिटिया, बेटवा, तोहार सारे ने काम करता हम देखत है। ना, ये हमार काम नहीं करता है। अरे तो का देम खनवा का है? ना, हम खाना ना देब, कहीं दिन तो ना देब ना। अब आई ना देब, जब घंटी बाजी 1 बजी तो खाना दे। पूरी माई दे। मार देस का? सरवा नोई ले, मुँह निकाल रहे दीदी। हमरे रहते हाथ न छोड़ा। चुप रह बेटी, चुप रह, चुप रह। एका मजा आएगा, ले जान के दे। अच्छा, सही सही बता, तू यहाँ कहती बोलबा, हमरे कहती बोलबा? चल घर दीदी, दे, घर जा। आ? ये कर रखा है। का बताई, एकरे तरह बोला तो हुरा जा, उनके तरह बोला तो हुरा जा। मेहरारू हाथ धोए लेवा गंदाई ला सारे। माई, ओए, कवर कहाँ जाता है रे माई? काटी चुप भाग। राज, राज, ना मारा, हमें ना मारा। तुरंत, तुरंत, तुरंत उठा, तुरंत उठा, तुरंत उठा, तुरंत उठा, उठा, तुरंत उठा, तुरंत उठा, खड़ा हो, खड़ा हो, तुरंत खड़ा हो। बे। चला, ऐसे चुप्पे खिसक ला, दोबारा की दिखाया जी, चला, चला। भाग न तुम्हारा। जा बेटा, भाग। भैया। हाँ दीदी। ऐसे तू बैठा तो। हाँ, ले बैठा। का करे? ऐसे बैठा। आए बे। बैठा। हियाँ से तई हियाँ तक। छोड़ दो आप। अरे भैया, बैठा। तोर का गोड़ में जीवे? हम देख दीदी नहीं मिल देबा। पहले अपन मिल जाते। पहले मिजा हाथ मानी हो गई। का करे? गोड़ में दीदी का। हम काहे में जी? नहीं बे। ना मिल गया? नहीं। हाँ? नहीं। ना मिल गया? पानी बंद कर हम फिर जाते हैं। चलाओ चलिए भैया। कहाँ जाती है? जब मिलबे ना तो हम जाते हैं फिर। नहीं तो आ गोड़ में तो रहबो नहीं, भाग जाओ। हाँ, हम भाग जाओ। ये जमाना आएगा। उनाऊ में हमरा में। तोरो में जी। हाँ बे। चला जल्दी करा, देर होता है ना। मेन दे भैया, भैया। Sorry, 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 sorry. मेजा दे काहे पर मार चटा चलाओ था। तो बात सोचे क्या था? सब काम करो। चला। भैया लोग, आप लोग हाथ जोड़ते ही। मेहर गुलम्मा है। अगर अपनी औरत मर जाए, दूसरी औरत मत लाना। ये लेके लड़का बच्चा भी सतावा जा रहे हैं, हम भी सताए जा रहे हैं। वो मन से तो जिंदगी, चलो, मिल रहे हैं जिंदगी झंडी है। बहुत नीक लागत है भैया। हाँ, मजा आ रहा है। आराम मिलत है? बिल्कुल। हाँ? हाँ, चला ठीक है, अब बैठ जा। अब बैठ जाइए। हमार मीन में। ना मैं जब। अरे चला भाई, इतना नहीं, नहीं, मनई गाँव ए, दीदी, हमार एक दाई मीन वाले। नहीं, नहीं, चला, बैठ जा। तो जानता है? हाँ। हम ही सोचत ही हाँ। कि एनहन के सबके मार के देई भगवाए। हाँ। और बढ़िया हमार हियाँ अच्छे से जलवा रहा है, और एक आध बढ़िया कहूँ चुन दे आदमी ही लेके रहा, बढ़िया बहुत हियाँ रुपया पैसा मालो माल से गच्चा गच चाहे। अरे केकरे नाम ई जमीनिया जाती है? जमीनिया या उतई मान हम सब अपने नौना कराई लीना। तोहार भूल ही है, ओकरे बेटवा के नाम है। अगर का कहत, आदमी के नाम रहा था, आदमी से औरत के नाम जात अच्छा, था। करवा ली का बिना? सब करवा लीना की। उल्टी पलटी होई ना। अरे, तो हमार नाम का है, भाई है, जानता है, तब हाँ, चट कोला। कोला। तीनों जने के बापा के बिटिया के बेटवा के बजाए दिन गोला। तो जलवा आवो। और का? एक सारे भेद बाहर परदेस। दीदी, बहुत तेज भूख लाग गया हमरे, कैसे का करी, बहुत देर पेट पिराता है। गाँव खाए का कुछ लेके आई हूँ। तू ना कुछ इते जुगाड़ कर, लकड़ी उकड़ी का, मम्मी से का पता चावल मांग ले, एक पसर दे देती तो नूने रोटी सूख खा ली, बहुत है। ठीक है भैया। पेट में कुछ चला जाए। ठीक है भैया। ठीक है, तू कर, हम चावल लेके आओ। हाँ, ठीक है। ऐसे नसीब हमारे सबका भाई बहन का खराब है कि लकड़ियों नहीं जो होती है खाए का माई बाप इस तरह। भगवान करे ऐसा माई बाप कोनो को ना दे, आपन सगा रहे तो ठीक है। अरे भगवान। का दीदी? हाँ बच्चा। ये पेल खाए बैठा, साँड़ साँड़ करते नहीं क्या काम में? अरे काम हम करे तबे ते तब रखे हैं। अम्मी। फिर से मांगता है आज के सारे। आपका का कमी है? अम्मी तो एक पसर चावल दे दिया। हाँ? एक पसर चावल। जाने बच्चा। हाँ दीदी। आओ चल पे गैसवा जलाई दोनों जने। और अच्छे से कई मैं लाल करी कई ताय। एनहन माने वाले में का ना वही। ना दे चाउर ले बोल, जा घर में अब जा। भाई के देई दाग, आ दाग के हियाँ से देई। मेरे घर गई, भगाई। हाँ, आवा चला। भाई, बैठ, तू कहाँ ऐसे बैठा रहा। हटा जी। अम्मी लावे जात या? हाँ, ऐसे बैठा, हम लावे जात ही। ज्यादा नहीं। हाँ। बैठा रहा, चुप रहा, दिमाग से काम लेवा करा। हाँ, लेके आओ। ये बतावा, हाँ। तू का करे लाल करे जाती है? हाँ? का लाल करे जाती है? तोरे कान देंगे। तू चुप रहा बस, ऐसे बैठ जा। पापा, अम्मी, अम्मी देखा मान ज्यादा नहीं ठीक है ना? हाँ, अम्मी देखा पापा मान, ओ, पापा अम्मी देखा मान गई ना। तो मान जावे करी है। गई अम्मी चावल लावे। सब मिली बेटो, तो टेंशन ना ले। हाँ। अब इनका बता, होई गवा, लाल होई गवा, बंद कर दे, तो इनका हम बताई। तेरी, हाँ, एह पे बैठा तो तोका हम दे चावलवा। अब हमका लोग मारबू पिटबू ना, ना? नाही बेटवा, समझा करा, कौनो हमका आज तक समझे हा का? हमरे अम्मी देखो, हमरे अम्मी ए, आई को। तई बगल हबू है क्यों? देखा? जाना भैया। दीदी क अम्मी बुला लिया है। हाँ? दीदी खाना दे दू उन्हों का। हाँ, हाँ, देत है। जाना भैया, तई हथवा चूर पकड़ा तो। का बा अम्मी? ए भैया, कितना लेबे? हाँ? ये ला हथवा से हमका छोड़ा। कितना लेबे चावलवा? अब भगबे कि ना भगबे? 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 चल उठ, उठ जल्दी उठ, जल्दी उठ, ना उठ, डाल दे, उठ, उठ जल्दी, जल्दी उठ, जल्दी उठ, उठ जल्दी। चल खींच हियाँ जल्दी। अरे राम। अरे राम। ए, तू खिसका चला। हम कहाँ जाए? चला खिसका, चला, चला। चला ना, उहे हाल तोहरा होई, जैसे तोहरे बिटिया बेटवा क होता है। अब इज्जत के साथ घर से बाहर। जीजे के ना भगाओ, अबे ढेर काम अटका हो। सही, सही। को बुला ले। ए, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ, हियाँ, हियाँ। का? अरे, तुम बताई, भूल गए उन्हां के चक्कर में तुम भगाई दी ना हम। इनका गुलाम बन गए, रखा घर में। इहो जानता हा? का? तू आए तो गा हा। हाँ। ठीक, भाई के कहे पे आई हा, लेकिन तोहका हमार गुलाम बन के रहे के पड़ी। चूल्हा, बर्तन, खाना, बोकरी, गोरू, पूरा तोहका काम करे के पड़ी। सथवत रहब ना। हाँ, तो ठीक है, जाना भैया। हाँ। अब ओनहन गएन, अब चलावा, ठीक है, चला भाई। जौन बचू कुछ खाबे। हाँ, चला, ठीक है। अरे भैया, का भा? भैया, अरे भैया, हंसे न का भैया। ना, माँ भाई का होइगा? अरे चावल लेगा रे। नहीं ना ले जाओ उनके के जाने ना जरूर से। हम ना चाहे कुछ चीज भैया, ना खा भाई। अब ये ना रहा। नहीं तो चला यहाँ से। भैया, तोका कैसे मारे रे अम्मा? तू का करे कहे? माई आज मुआली के मार मरले बा, चिहुटा से देहिया ई लाल कइले बा। भैया। आज अम्मी के बहुत याद आवत या दीदी। जब जे नहीं है तो का याद करे थे? माई हो, हमके बेटा कही कही के बुलाई तू, एक बेर अपना करेजा से लगाई तू। ममता दुलार लेके, अचरा में प्यार लेके आई तू यशोदा माई आई तू। माई हो, हमके बेटा कही कही के बुलाई तू, एक बेर अपना करेजा से लगाई तू।